का रे सारे कुल गोड़न, तैं सारे घर मा घुसर के सोवत ही। सारा लहसुन, मिर्चा, धनिया जतना बोअर ह, साँड़ बहला आए, सब धौंज के चला गए। बैठो सार, साल भर खायो तू। 100 दफा इनसे सार से कहन कि भैया हो, मोहारे पोलरा करब, तेका रखवारी होवा करी। इनके ससुर के कुछ सुझतै नाहीं, आँखी के सामने से दूर होइ जाओ, नाहीं तब बीसन लाठी मारत मैं ससुर बउरहा। घर मा घुसर के सोइहैं ससुर, शरम तो लागत नाहीं तोहरे तनिको भर। अब या साहेब बप्पा कि यही बिकट जाड़े में हम मेहरारू छोड़ के घर के बहरे तो न सोए पाइब। चाहे लहसुन, मिर्चा, धनिया, आलू होए, चाहे सारे उजह जाए, मैं खरीद के खाए लूँगा, लेकिन बहरे नहीं सोए पाऊँगा। एकदम फर्च बताए दे रहा हूँ। हाँ सारे, कहिया 30-32 साल कलपन तब हमें मेहरारू मिली है। अब वहू कहिया हम छोड़ के घर के बहरे सोई, यही खातिर ब्याह किहन हम, आय? बूढ़े बुजुर्ग के टहले हुए घर के बहरे सोवे के। जवन कहे के तवन हम मुँह कहित है बप्पा, चाहे तुहें ठीक लागे, चाहे लागे बुरा। शरम लिहाज तो तोहरे कुछ बची नाहीं है, कुल बेच के खाई गयो सार नहीं कह तू। मारे उजागिर कइ दिहो तू पूरे गाँव में, हियाँ हमार नाव सनाम होइ चुका हन हम कि मरकाहे के गिने पूत बाटे, जे घर मा घुसर के सोआ हन, सारा सब्जी अरई बिरवा कुल आए साँड़ बहला धौंज के चला गए। अब तैं हमरे निगाहे से दूर होइ जा, दूर होइ जा। तैं यही लगा रे, यसे बढ़िया तो रहा सार, तू देसै परदेस रहो, वहीं बिलान रहते हो, हियाँ तू चला का करे आयो, हैं? काहे का आइसो जब तक घर के कौनो टहल करहिन का नाहीं है रे? हाँ, तो देश परदेश में कमाने के लिए जाता हूँ, ठीक है? यक्के जगह में नाहीं कर पाइब, चाहे परदेश में जाए के अपन पसीना बहाई, चाहे घरे रह के, दुइनो जगह ही नाहीं कर पाई हैं गुल्ले, जवन कहे तवन साफ। फिर देखो सार जबान लड़ावत है, तनिको भर करे लिहाज नाहीं है। अरे तो जाबे के ही लागे मारे लागी तो का हम। खबरदार है, होइ जाए बप्पा, अब गुल्ले में हाउ लड़का वाला आदमी होइ गए हैं। रणुआ निर्बसिया रहन तब जतना मारे पीटे के रहा, मार पीट भव, तोहार टेम होइ गया खतम। अब गुल्ले का जिंदगी बदल गया है, लाइफ स्टाइल से बदल के वाइफ स्टाइल हो गया है। अब मार गारी नहीं बर्दाश्त करूंगा, साफ सुथरे शब्द में बताए दे रहा हूँ तुमको। अब जब लाठी उठाए लिहन ना, तो तोहार सारा ई वाइफ स्टाइल, लाइफ स्टाइल कुल बदल के मनई स्टाइल कइ के तब छोड़ब, का जाने रहो। अबहीं जंगरे उंगरे कमी नाहीं है हमरे देही मा, बरवे भर खाली झरि गा है, बाकी पूरे देही में निछान जंगरे जांगर है, जितबो भर नाहीं, जवन तुहें करे के होई तवन हमार कइ लिहो। अकियल नाई हन बप्पा हम, मेहररुओ है हमरे, अउ उहौ हमरे लंग से बराबर बाजी, एका जान लिहो। अब अकियल समझ के तो बिल्कुल मुकालबा करे के कोशिश करबै न किहो, नाई तब ठीक खाई भर ना। हाँ, जवन जवन आज तलुक नाई भा है, तवन आज होइ जाई। यही से लाठी डंडा के धौंस धमकी गुल्ले का न दिहो, गुल्ले के मेहरारू वनसे ढेर जंगरइत है। अब बला ले, बला ले, दुआ परानी इकट्ठा आए के भिड़ ले, ठीक है? दुइनो जने का आज हम मनई बनाई दी, यही लागे मन मान जाए। दोबारा जौने तू हमसे तुरियाए कोशिश न करो सार, जा बला के लेके आओ। अरे मरकाहे बाबू, ये का करम लपटियान है भैया तू, हैं? मने तोहरे यतना नाई अकिल पुरवत है कि लड़का सज्ञान होइ गए, बियाह गवन कइ दिहो, तब अब लाठी चलइबो वैसे तू, हैं? तोहें तो हम समझदार मनई समझन रहा, बकिर तू तब एकदम अकिल बुद्धि का इस्तेमाल करते नाई हो। तोहूँ पेलई बाबू जवन बात कही बतुआत हो। मने ई सार दिना रतिया वही घर ही में घुसरा रहत है। बिगहा भर लहसुन, मिर्चा, आलू, धनिया कुल बोए रहन, साँड़ बहल्ला यही मारिन एकदम छीछा लेदर कइ दिहिन। इतना बढ़िया बढ़िया लहसुन लाग रहा, कुल एकदम खोद खाद के चौपट होइ गए। अब आखिर का करिए न सार का? ओकरे ऊपर से कहत है कि हम मेहरारू छोड़ के बहरे सोई न पाई, तब पितकोप न लागी। खर कहै तो पिछुआरे बसै उहै वाला हाल ही है। लेकिन बिना बोले हमरे रहाइस नाई हुअत। ऐसा मरकाहे बाबू यस है कि तोहार जौन अरई बिरवा रहा, उ तो खैर चलो नुकसान भय भबै किहिस। लेकिन वह आपन खेती बारी ऐसे छोड़ दिए परती, कहूँ अनकै नुकसान होइ जाए तब का करिहैं वह, हैं? हाँ, जैसे 4-6 साल बियाहे के भय हुए, तब तो चलो ठीक है, चले भरे का है। लेकिन गुल्ले बाबू बियाहवा अबहीं कुल चारिउ महीना नाई बीता बाय। अबे ठंडी के मौसम चलत है, तुम्हें समझे बूझे के चाहिए कुल मामला। हाँ, मने देखो ये इनका जबरदस्ती, हमार कुछ सुनहिन का नाई तैयार बाटे यार। हम बहरे न सोए पाइब, जौन कहे तौन साहब, चाहे खेत बारी रहे, चाहे सारे धस जाए, जाए के कुल। नहीं, नहीं, गुल्ले भैया, तोहरो बात वाजिब है, बकिर सब किसाने के लड़का हुओ, तब खेती किसानी के थोड़ बहुत चिंता फिकिर होए के चाही। ई नाई कहत बाटे तोहरे बप्पा कि तू यहीं बहरवा परा रहो, यही जाड़े में गुर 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 काँपो। बकिर जैसे घंटा 2 घंटा खत्ती घर के बहरे डंडिया के आपन खेत बारी के थोड़ा हाल चाल तुहें लइ लिए चाही। त तू एकदम से मशगूल होइ जात हो, का होत है, का जात है, कौनो चिंता ही नाई है। ई तो गलत बात है ना भैया। फिर वह जबरई चालू कर दिया तोहरे सभइ मिलके। मने मैं 6 महीना के बाद लौटा हूँ बम्बई से तमाम रुपया कमाई के, तब दुइनो जगह मेहनत करी? आय, बताओ हमें का। हम चाहे बम्बई में जाए के मेहनत करूँगा और चाहे घरे आए के करूँगा, दुइनो जगह ही नहीं कर पाऊँगा, ठीक है? जतना नुकसान भय है इनके आलू, मिर्चा, धनिया, लहसुन, पुदीना, पालक, कुल के दाम हम इकट्ठा दे देता हूँ जोर घटाई के, बाकी बात भर नहीं सुन पाऊँगा। अब ई तब तोहार घमंड हुए गुल्ले, घमंड नाई कीन जात भैया, रुपया पैसा, धन दौलत, बुद्धि जांगर, केहू चीज घमंड चलता नाई, बिल्कुल चलही नाई दियत है। अब जवन ई कहत हो कि बम्बई मेहनत करब, हियाँ न कर पाइब, दुआ जगह तुहैं करे के परी भैया। सब लाई देख कर तू अकेला तो बाट्यो, ना दुइ ना चार, तब तुहैं खेतौ बारी बराबर देखे के परी। अब शहरौ कहर में जाए के अपन रुपया कमाए के परी, बिना केहे गर्ज नाई घुसकी हो। हाँ, तो घमंडवै मान लियो का हमार। वकील, हम जवन कहे के रहा, तवन एक बार कह चुका हन, मेहरारू छोड़ के घर के बहरे नाई सोए पाइब जाड़े भर। गर्मी हुआ तो कही चलो ठीक है, चले भरे खाए। वकील, जाड़े में कौनो कर्मे न सोइब, चाहे जवन हुए खोए तवन होइ जाए। तैं चुप होइ जाबे सारे कि सही में लठिया उठाए के तोर देहिया भर कूट डारी हम आज। फिर वह बात कही तोहरे सब झोरे हव धई के। जैसा तोहरे तीनी जने बुजुर्ग होइ गयो। एक जने के तो केहू हइये नाहीं, आगे नाच न पीछे पगहा, और मेहरारू लड़िका जब रहबे न किहिन तब का कदर जाने ओकर। अब तू अपन बार बचबे न किहे, खोपड़ी महिया सारी जिंदगी बिताए डारे, 65-70 साल के होइ गयो, तुहू कुछ नाहीं जनते हो। अब ई जुग जमाना बदल चुका है काका, बात का समझाओ। आजकल का लड़के यका कुछ तका कम करत हैं। अब अबहीं नवा नवा बेचारे के बियाह भय है, तोहरे सब मिलके ओका पुहियते है धई के, थोड़ा ढील दिया ओका। पांड़े जी, का तू चुप रहते तो बड़ा नीक रहा हो, हैं? औरत तान खराब के डारत बिना मतलब के तू। हाँ, जे ठीक बोले ते चुप रहा है। खाली यही तीन जने आए हैं धर्म धुरंधर बन के हुआं से। नहीं, नहीं, तब मरकाहे बाबू यस है, यका खातिर तू बहुत ढेर उजुर ना करो हो। जैसा वहीं 4-5 महीना कुल बीता है, तेका साल 2 साल बीत जाए दियो। बहुत बड़े बड़े धुरंधर रहे गौवा में, सब ठंड होइ गए 2-2 3-3 साल में। यह कौने खेते के बथुआ हुए, हैं? या नहू के मना मानी, ये चुटरे के बले आई हैं घसरत घसरत तोहरे लगे। अबहीं जैसे चलत है तैसे चलाई दियो। हाँ, सारे थोड़ बहुत नुकसान भय तवन ओका अपन सहि लियो और का करबो अब। नाही हो चिरौंजी लाल, कहाँ से बतवात हो? जह में छूट दिए भरक नाई बाय, केहू कहिया नाई मन बढ़ जाई इनका। जैसे एक दू जने और होते तो चलाऊं रहा, ठीक है, यही नाई करी हैं, वही कैले हैं। लेकिन जब यही अकेल बाड़ा पूत बाटे, तो इन्हें कुल चीज पर ध्यान रखे के पड़ी। हाँ, हमरा यह कहब है। जब तक हमार घर दुआर, खेत बारी, चौवा चांगर कुल देखे खोए, सहियजे खोए, तब तक हमरे घर मा गुजर बसर बाय। अब नाई कुछ नाई देखे के, तो आपन मेहरारू ले ले निकल जाए। जाए जहाँ इनके मन कहे, पूरा दुनिया फैल है, मन कहे चौबीसों घंटा लगहिन रहे, कौनो चिंता नाई है। हाँ, तो निकर जाब, बिल्कुल निकर जाब, अजुए निकर जाब, यही लागे जाइत है, हम रुकबे न करब, बिल्कुल 1 घंटा न रुकब इस घर मा। बाय गुल्ले, ई जान लो कि जिंदगी के सबसे बड़ी गलती ठहरी तोहरे का बताए देइत है, समझो नाई समझो? अबहीं जवन ऐश करत हम यहाँ घरे रह के, तवन कुल करो, खाली घंटा 2 घंटा के बाद कहत बाटे। अभी थोड़ा तोहरे बप्पा कहत है कि तू रतिया भर बहरवा पहरा दियो, ये कुल बुड़बकई न करो अबहीं, नाई झेल जाबो, बिना घरे लौटे गर्ज चली नाई कौनो कर्मे, समझो? बात के गंभीरता समझो, सोचे बात मिठात है भैया। हाँ गुल्ले भैया, हमरा यह कहब है, जैसे महतारी बाप हुआ गलत करबो तब डंटिहैं फटकरिहैं, अब नाई मोहाबो करिहैं। अब तू न करबो घर कुल कमवा देखबो नाई तब के करी? जाओ आओ कहूँ ना, ठंडी के मौसम बा, प्रेम से घरे रहो, अपन रात बिरात एक दू चक्कर मार लीन करो घर के बहरे कर। ठीक बा, अब तोहरे सब यक्के बात कहत हो तो माने लेइत है, बाकी यानी क्या जबानी पर तो न मानित हम कौनो कर्मे। हाँ गुल्ले भैया, जैसे आपन बनब बिगड़ब तुही का देखे के परी, समझो?